कौनो पेपर हुए वाला है का बेटवा? हाँ काका, पुलिस के पेपर है, वही तैयारी करत ही। अच्छा, अच्छा। बेटवा। हाँ काका। तू तो पढ़ा लिखा हइये ना, इहे गोरू बछरू खाली लिखा है तोरे जिंदगी में, इहे गोबर बहावा। वा पटीदरवा के बेटौना पुलिस के तैयारी करत है। पुलिस के? अगर कल का नौकरी पाइ गा तो ओके बियाहवा होइ जाए, और बियाहवा होइ जाए तो चार चक्का पाए, हमसे देखा देख जाए। जौन तुहे समझाए, समझत है ना? हाँ, हाँ। जा, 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 जा। अभी मजा आएगा ना भिड़ू। अब विश्वास होइगा कि हमार बेटवा पटीदारी सीख लीस। अब हमार बुढ़ापी कट जाए आराम से। जा बेटवा, जा बेटवा।